ठीक है, चल। सुना, जात है, जैसे जाता है, जौने हालत में ना, ई हालत में लौट के आया। अच्छा, रुका तो। अब ई का करता? चले जा भैया। हाँ, हाँ, चला। ठीक है, चलते हैं। ई बात है। मतलब तो वैसे रोके रहे पिक जी ना जा, आई गया पी के। देखा मैडम जी, हम ही कहते हैं कि तू कह रहे हो जौने हालत में जाता वही हालत में वापस आया ना, हमारे हालत में है कि ना? जाके पिए ना रहा है। पिए से ना मतलब है, तू हालत की बात कर रहे हो। देखो भैया, सही कहते हैं भले। भले कहता। तो फिर देख। हाँ भौजी। हाँ भैया, का भा? का देखे, बहुत बुरी खबर है। कौन खबर बुरी होइ है? अरे, जौन तहार छेड़िया जियाए रहू ना, हाँ। कल वाली रतिया में चोरी होइ गई एक ही। कैसन कहा? अपने घर से चोरी होइ गई, हमका का पता, सोवत रहे, सबेरे उठे देखत है, एक ठी बची है। आ तोरे महारानी कहाँ रही नी? कुछ नहीं, उनके का थोड़ा मूड़ पिरात है ना, सोवत रही हैं। अरे भैया, मड़हइया में बांध के टटिया ना बांधे रहे हैं? टटियो टियो लगाए रहे हैं सब। अच्छा। हाँ, अब का करी, पूरा गाँव हेरे, क्योंकि यहाँ ये नहीं है। अच्छा, चोरो तोका कुछ ना करे? ना, हमका कुछ ना करे बाटे, बस वह छेड़िए लेके चला गया बस एक ही। एक ही लेके गया? हाँ। कहाँ के चोर आ रहे जौन एक ही लेके एक ही छोड़ दीस? पता नहीं, लेकिन अब लेके चला गवा। आरी बगल कुल हेरे है, क्योंकि सबसे पूछबो भाई, नहीं है। चला ठीक बा, तू रखा, हम थोड़ी देर में आवत है यहाँ। चला ठीक है, रखत है भौजी। ठीक। कहा नहीं भैया? हाँ। एका 8000 ना दे पाउब, 6000 देब। 6000 ना, देखा, 8000 से खाले ना लागे, बता देते ही। और इहो जान ल्या, 15 मिनट में निकल ले, यहीं से निकल ले, गाँव आरी बगल ना देखा, 15 मिनट के अंदर अंदर, एका जान लेना, हमारी भौजी आवत ही है। अरे का हेलीकॉप्टर बोलाओगे यार? हम ना जाए तो का, जान ले, एका चुप्पे से बेचत ही। भैया, 8000 ला है ही ना, नहीं आप। पहले देखा करतब दिखावत गया, पहले कितना, पहले छोया ना। अरे यार, दाबर ना छूटे यही। हाँ, देखा पहले करतब दिखावत, ये भी ना एक महंगा है रेट। हटावा यार। भैया, उतने में गोसा ही ना मिले यार। तोका ओसी का मतलब है? यार, 7 दे दी, 7। 7 ना, फिर 500 कम करा, 7.5 रहे। चल रहा यार, तुहूँ सबे के चाहन करत है। कहो, एमन से कहाँ से पैसा निकालता यार? यार, भैया, सब इतना चोरी हो गई ना। हाँ। बकरी खरीदे से जात रहे हैं। अच्छा। पिछुआ से बंदूक लगाए दिए थे। अच्छा, अच्छा। पैसों सब छीन लिए थे। अच्छा। पूरा है। 7500 रहा है। तो एमन एक 20 के नोट काहे डाले है? हाँ यार भैया, गुटखुआ वाली चला, चला। का गुटखा वाली देता है यार, पगावा का है? अरे 7.5 है उ। अरे तो का पगावा के दे दे यार, अब होइ गया, मैं खा ले गुटखा पानी कइ ले। जा लेके जा, जल्दी, जल्दी जा। अब तो छू सके थे। हाँ, छू सकत है अब। और ये जल्दी, जितनी जल्दी हो सके निकल रहा है। सवारी जात है। हाँ, हाँ, निकरा, कतहूँ दिखाए जी रास्ता में। अरे तो एके ना जाए का, एके निकरा, समझे? चल। गा, ठीक है, अब मजा आए पार्टी करे में। इतने महंगी छेड़ी खरीदे रहे, हमार चोरी होइ गए। कहाँ जात रहे हो? कुछ ना भौजी, जात रहे तहीं बाजारी। और जौन एकदम महंगी बकरी खरीदे रहे, उहो चोरी भए, जौन ओकर बच्चा रहा, उ बच्चा रह गया। का करे भौजी, कुल पता करे है, लेकिन हम का करे, हम थकाई लाग गए कुल टार टार के। सब जने से पूछे जाए, गाँव पता कर लेबू ना। तोरे सबके भरोसे ना कुछ छोड़ के जाए लाए ना रह। तीसों दिन ही घरे में रही थे, एक दिन खातिर नहीं रह गए हो, हमार बकरी हरवा दिया तू। जाना भौजी, हम जान के हरवाई, ऐसा बोलत क्या है? महारानी का करत रही ना, आराम से सोत रही होंगे ना। बताए तो रहे हैं, अब जात यहाँ, अब आया रहा, हम जाते नइहरे, मतलब हम कल ही आएंगे। आए भाई, अब तक मूड़ उनके पिरात रहे, भले होगी नइहरे जाए भी ना। अब जानत है ये नइहरे वाली हाल। नइहरे क हाल जानत है, मगर तोरे सबके पास एको रुपया तो ना रहा, साग सब्जी लाए भी ना, कहाँ से होई गया तोरे रुपया? रुपया मंगाए हैं अपने भैया से होए। अच्छा, अपने भैया से मंगाए बाटिन? हाँ। चला ठीक बा, तू जा लिए, मगर हम जाते पे पता करे गाँव में, देखी हमार बकरी इतने में 10,000 के बहू रही से बकरी। 10,000 के? और का? अब तू जा लिए के चाहे जिन जा, हम जाते पे गाँव में पता करे, ठीक बा? 2000 घाटा लगा दी साला। ए भौजी, अबे जा जिन। का भा? हियाँ आओ पहिले। अब का भा? जा जिन अबे गाँव में, पहिले जा, आया थकान हो गई, पहिले जा पानी वानी पिए, बताई। अरे हम ना का आराम कर, पहिले हमार बकरी हेरी अपन। अरे जा, चल तू आराम कर, तू पहिले बताइए, हम हेरे तो बता तो ही। बात सही कर बड़े, तनी सोहताली फिर जाते हेरे। हाँ। इस तरह तो मैटर गड़बड़ा, ये दो चार जने से पूछ ली, जान के सिखाए दी। बाबू हो, हे बाबू, बाबू। का बा? अरे यार, निकरबे जल्दी बहरवा। का बा? कहते बाबू, वो गौना वाले आवत हा गणेश चतुर्थी के चंदा मांगे। जानता, हम उनका वहीं जो ना रोके ही बहरवा। चला ठीक है, तू परेशान जिन हो, हम जाते दे देबे। अरे बाबू, समझबे तब, तू जाबे भाई, जो ना ज्यादा दे देबे, हम 10 रुपये में ठिकवाए ही। 10 रुपये में? और का बाबू? धन्य बेटवा, हम जानते ना रहे तू इतना बड़ा हो गया, इतना तोरे पास दिमाग है। और का बाबू, दिमागवा था ये है। अब जानता तोहरे बात है, घरे चिराग हम ही नहीं है का, हम ही संभारत सब। सही कहा था बेटवा। हाँ। नंबर एक काम किया है यार की। और हम तो जाए तो भाई 100-50 देबे करी। और का, हम गए 10 रुपये में ठिकवा ली। चला ठीक है, ला फिर 20 है, 10 दे के 10 हमका लौटाई दे दे। ठीक है बाबू, दे दे तो। ठीक है, जा। तोहरिन खान हो जाए बेटवा, ते 4 दिन बाद है हो। और का बाबू? एक तिलियो रही, जौन आटे बुताई गे। ये का करत है? का बताई अब, मामले सब खोई गए। जाई पहले तिली लेके आई तब। ई का होता है रे? का होता है? कुछ ना बाबू। कु ना, यही बिना 10 रुपया मांगू हमसे? कहू जानता चंदा आया मांगे गणेश चतुर्थी का? साले लायक बीड़ी पियत क्या? हाँ? बीड़ी ना पियत रहे बाबू हो, कुछ ना करत रहे हम। तो का करती है? तो का करती है यहाँ? तो का करती है बता? ये फुलवा ज्यादा बड़ा हो गया ना, हम कहे तनी काट दी, सही हो जाए। मतलब हमरे अखियाँ में दिनौरी धरत के रहता हूँ नी? हम देखे ना तू मुँह में बीड़ी लगाए रहू। बाबू बीड़ी उड़ी ना ली नहीं, हम कुछ देख ले चाहिए। साले चेक करे के पड़े। हम चेक कर लिया। यही का भाई? ई का भाई? का भाई है? का भाई? बीड़ी। यह पियत रहू तू, मुँह में यह लगा रहू ना। नहीं बाबू, हम बीड़ी उड़ी ना पीते यार, तू गलत फालतू शक करता है। साले हम फालतू ना शक करता है। बाबू राय बीड़िया फोन तू तोड़ डाल हम। साले नालायक। हम तो जानते रहे साले तू नीक है, इतना नीक है तू। आज बाबू गलती हो गई, आज के बाद ना पी बाबू बीड़ी सीड़ी। नहीं बीड़ी पीबू तू? नहीं बाबू। बीड़ी? का बा, ए? बचा ला। ए बाबू। बचा ला। का भा? बीड़ी पीबू तू? ए, रुक बे बाबू। का भा? का भुआ? बीड़ी पियत रहा साल नालायक। कहो, तू कब से शुरू कर दिया? अरे यार, का बताई गवैया, आज मन कहत रहन तनिक एक जैसे जलौते रहे, वैसे पहुंच गए, ने जुकाल बन गया। अच्छा, का तही? हाँ। मतलब कि ई तरह स्वागत होए हमारे सबके? नहीं, नहीं। नहीं, चला भाई। गाड़ी पर से उतरा। अरे, खरीद कर रही थे, स्टैंडो ना लगाई। अच्छा। जान ला बिटिया है भाई, अभी ना तू बच जाता है, ना तो का छोड़ित ना हम। चला, कम से कम आज तो कामे आई, कम से कम बचाए तो लिही। चला। हाँ, चला उनका पानी सन पियाओ। अब आवा, चला घूम के आई जाए कतौ। कहाँ वहीं चलो भैया, इतना शाम हो गया है। अरे यार, हम कहते बाजारे चलावा चली। पानी न बरसे लागे। कुछ ना होए, परेशान ना हुआ, हमरे तोहरे ताई बरसात का बात है। ठीक है, चल। सुना, जात तो है, जैसे जाता है, जोने हालत में ना, ये हालत में लौट के आया। अच्छा, रुक तो। कहो, ई का करता? चल जा भैया। हाँ, हाँ, चला। ठीक है, चलते फिर, हैं? जौन है बात बताओ, देखा जाए। चला भैया। जा तू आवा तब बताई थी। जानता हो गवैया? हाँ भैया, बोला। सब कहत हन कि जौन आटे भगवान जब भी देत हन तो छप्पर फाड़ के देत हन। हाँ, उ तो देत हन, एकदम सही बात है। लेकिन यार, हमका लागत है ना, हाँ, का हो? हम जौन लेंटरवा परा गया है, यही से हमका ना देते। और जवन देते वही साला टकराए के ऊपर लौट जात हो। अच्छा, हाँ। ई बात है। मतलब तो वैसे रोके रहे पिक जी ना जा, आई गया पी के। देखा मैडम जी, हम ही कहते हैं कि तू कह रहे हो जौने हालत में जाता वही हालत में वापस आया ना, हमारे हालत में है कि ना है? जात के पिए ना रहा है। पिए से ना मतलब है, तू हालत के बात करे। देखो भैया, सही कहते हैं भले। भले कहता। तो फिर देख। गलती इनकर है, नहीं लिए जात है। तब तक का करी रे, थोड़ बहुत पैसा में काम चल जात है। बाबू जानते नहीं यार, 10 रुपया देते ना है। देखा, तोहरे पैसा ना पे ही, ना तोहरे बाप, नहीं, तोहरे बाप को है सकत है ना, तो हम तो एका तोसी कोनो मतलब ना है, बस हम ना। ज्यादा जिन बोला ना तो भाई ही मारबो करब तो है। ससुरारी आई। ससुरारी आई। रिसिया के भाग जाबे, सब केहू मनावत जा, समझा ले भैया। जब कह रहे ना पीत का करे पी के आया है। एकरे मुँहे लागे बेकार है यार, चला निकल यहाँ से। सही कहा था, अब चली। चुप, भाग, अपन काम कर। तू घरे चला तब बताई तू।